बेटी हमार सोई गए, चली सोवाई देई। अरे दादा, ए जौन है गा, मने चूल्हा उल्हा जलायू कि नाहीं जलायू अबहीं? काहे, मने हमरे ही नाव लिखा है कि हमहीं चूल्हा जलाई तब जली, हमहीं खाना बनाई तब बनी? जब 15-15 दिन का वसरे लाग है, तो अपने दाई को बनाओ, वो अपने दाई बनाई है। तब मने बिटियावा रोवाए रोवाए बनाई, कैसे बनाई? ए बतावा, जब वो बनावत है, तब तक तू जाके बिस्तर में बैठ के मोबाइल देखत हो। कहूँ वहाँ ते वहीं दपाई रहबो, तो कहूँ वहाँ ते वहीं दपाई रहबो। तो जब तू बनइबो, तब वो काहे किनारे जाई? चाहे रवाए के बनाओ, चाहे गवाए के बनाओ। जाओ बनाओ खाना, हमरा भूख लाग है। मने बिटिया का इतना तबीयत खराब है, बुखार बाटे कि तो उठा के बहाई जाई। बिटिया चाहे जस परी रहे, अपन खाना बनाई, खवाई, सबका देई टाइम टाइम से। हमरे घर में खाली दो अखिया ही होत है, वह उनके बेटवा के सब खिलावत है। हमरे बिटिया चाहे रोए रोए मर जाए, हमरे बिटिया केउ ना छुअत है कि हाँ कि हमरे बिटिया के छुई नहीं है। और उनके बेटवा कहिया बूढ़ा खिलाई है, बहिनी खिलाई है, भैया खिलाई है, गाँव गड़ी खिलाई है, टोला मोहल्ला खिलाई है, सबे खिलाई है। हमार बिटिया मर जाए, कौनो दिक्कत ना है केउ कहिया, कान का करे पैदा ही होई गई है। सुना, सुना, बहुत भन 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 करे का ना सिखाओ, जानू कि नहीं? वो अपने बेटवा कहिया साफ सुथरा किहे रहत है, सोनर मोनर बनाए रहत है, काजर तेल लगाए रहत है, तो ओकरे बेटवा सभे खेलावत है। तू तो ऐसा मलिष्ठिन बनाए रहत हो, सुतारे मुँह तेल नहीं धरबो, सवेरे सुतारे मुँह नहीं धोइबो। यह दुनिया में बिटिया हुआ गुनाह बाटे। बिटिया का होई गया, हमरे के छूता ही नहीं, हमरे बिटिया के छुई लिया। हमार बिटिया रोवा चिल्लावा करत ही। बहुत भन भनावा ना दखिनहा, एक बात तू जान लियो, जाई हमरे सभे हुए, हमरे वनहु हुए, हमरे तुहु हो, लेकिन ना तहार जबान जस चलत है कचर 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 कचर, तोहर जबान चलत नाहीं होई। तोहरे लड़िकन का जबान मानो वहाँ जाओ ते देओ, लेकिन तब तोहर जबान हमेशा टेढ़े रहत है। और वही ओकरे लड़िका के दो धप्पा मारे दियो, तब नाहीं बोलत हो कि हम बोल दिए। जब तोहे खाना बनावे पड़त है, तब यह नौटंकी, यह करकस तू कई कई बैठत हो। और सुतारे 15 दिन खाना तू नहीं बनावत हो, कई कई चूल्ह पकड़ लेत है, और एक डेढ़ डेढ़ महीना तो खाना बनावत है, जानो? और जैसे तू पकड़े, तैसे होए लाग के किया पाए, होए लाग झगड़ा लड़ाई मारपीट, कहूँ लड़का मारत, कहूँ लड़का गरियाई, कहूँ लड़का पटकत, कहूँ खाना नहीं समय से दिया, कहूँ मार के भगाए घर से, ऐसे तू लगाए रहत हो। बकाए कथुआ का बनाई हो दादा। नाई, नाई, तो हम लड़िका रोवाए खाना नाई बनाई पाई, जानी कि नाई? चाहे केउ खाओ, चाहे केउ ना खाओ। नाई, नाई, बताओ, या तहार टाइम से खाना नाई बना था तो लड़िका भूखा स्कूल जाए? काम या जाए में मास्टर बोला था कि खाना लेके आओ, जानो? और लड़कन का बोला था कपड़ा लत्ता छांट धोए के साफ सुथरा पहन के आओ। और ऐसे एक बरस 4 दिन पहरा भेजा तू तो बोले नहीं। अब जब लड़िका आवत है संझा कहिया भूखे, तो उनके भूख नाहीं लाग रही, खइहे नाहीं, तब तोहार कबो कुछ घटा रही, कबो कुछ बढ़ा रही, बस तो भगवाना, भगवाना भात ले जाबू, हौ दिन छोड़बो चुपे चुपे। तब नाहीं, और एक दिन दाल सब्जी घट जाई, तो ओकर खातिर महाभारत हो जाई। हम कुछ करते ही नाहीं है, जौन करत है वही ललका करत है। अब बड़की जिज्जी करत है, हम तो कुछ करते ही नाहीं है ना। तो जब हम कुछ करते ही नाहीं है, तो हम काहे करी? हम नाहीं करबै। अब जो होई चली जाई अपने नैहरे, लियो सब राज रियासत, हमें नाहीं रहे के बाटे। एक बात बताई दे, अब के या तू नैहरे डोली गयू, तब आई गयू ना, तो वही हाथे गोड़े हम तुम्हें यहाँ से खदेरब। जब चैत कुआर आवे तो तू भाग ले नैहरे काम करे जाए, अब खा जाए यहाँ पहुँचा उठा तू तोहरे खवैया है। हाँ, अब करो तब लगे खाए पइबो, नाहीं तो अब देखो का करब हम, पहले वाला जाए दियो। जब बिटिया रही तो कुल चलत रहा, अब बिटिया नाहीं है, तोहर पटीदारी नियर कुल गई अपने अपने घरे। अब बरस कहे तो खेते करवावो, यहाँ ज्यादा भद्दर कटनी पर जाई, चाचा काढ़ब गेहूँ काटब, महुआ बीनक रही, फिर ओकरे बाद में यहाँ गन्ना बोक रही, गन्ना गोड़क रही, कुल तमामे काम तो रही, अब कई लागे पड़ जाई, कहूँ नाहीं जावा है, अब तू क्यों नाहीं नैहरे जइहाँ होली फगुई? हम नाहीं जानी थे उनके दोनों जनी के केतना मोहात हो। हम ओका बोलते कही, "हे दखिनहा, मने तो कहबू, ए दुलहिन, ए बड़की दुलहिन, हे ललका।" हम कहियो बलाई हो ऐसन? हम तो बलावत हूँ कि हमार चमड़ा निकल जाए सुनी के गलरा। इज्जत और सम्मान केहू के किहा नाहीं होत है, अपने बनाए मनई करत है, जानू। वनन गहु गंभीर से रहत है, तो वनन कुल का सब दुलहिन और बड़का कहत है, अब तू थु, थु, थु। अब वही कितना दिन तुहा हो गया है, छुछुआए लागे, वहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ, तो तुहा सभे वैसे जानत है, तो सभे वैसे कहत है। ना हमरे बोले के तमीज है, ना हमरे उठे बैठे के तमीज है, ना हमरे कौनो चीज के तमीज है। जवन तमीज है, तवन बड़की जिज्जी के है। वकर नौवा तो फालतू है, नहीं लेते हो। अब जैसे वकर नौवा लेते हो, तैसे हमार देहिया जर के आग बबूला हो जाता है। आग बबूला होइ जाबे करी भाई, उहे तहार एक ठो दुलारी पतोहिया हुए, वनही आई है देह कहिया लाद के लइके, बाकी हम तो भाग के आए हैं ना। हाँ, तब जाओ, उहे हमार दुलारी पतोहिया हुआ, तब उहे वही। ज्यादा जाओ, खांसी आवत है। होते भैया, तब लोग चला जाते, दवाई ले होते। नहीं, बड़के दुलहिन चली जाती। अरे, ये खाली खेत में ये बैठ के यहाँ लबर, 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 लबर बोले कह दो। जबानी जबान नहीं रुकत हो कि जबानी जबान रुक जाए। अब पटीदारी इतना। का भई अम्मा, ई का हुअत बाटे? कुछो नहीं। ये नहीं हुआ, देखिन, हाँ, इनका जबान बहुत चलत है, बहुत तेज है। जब इन्हें कौनो काम करे पड़त है, तो इनका गाला बहुत चलत है, अपन नैहर बनाए हैं ये। तब का अम्मा, तू से हरदम लाग रहत हियो, जानत हियो, इज्जत नाई करत हियो, जौन मुँह में आवत है तवन बोलत चली जाती है, तो ओकरे पीछे का लाग रहत हियो, अपन मूड़ खैहल करती हो। ललका जिज्जी खबरदार, उल्टा सीधा बोल के बूढ़ा चढ़ावे कोशिश ना किहू, हमें पता है। एह तहार जवनिया तुहें जूता खवावत है। अब ले खोटे नहीं हुआ रे ना, तो कान का जाए तुहें कूटे होते तोहरा जवनिया से हियाँ। हाँ, लेकिन शुक्र मनाओ कि वह है नहीं, दिल्ली बाटे। अब यहाँ ना तो फिर तहार वह मुँह मुँह कूटी है, तहार चोंटवा जौन चलत है, लब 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 लब, वह फिर कूटी है मैं। हाँ, छड़ावे ना जाब के किनारे हम। रह जो, हम मारी जाब, हमरे किनारे ना आयो, हमें ना बचावे आयो। चुपाई मारो हे अम्मा, चुपाई मारो। का तुहू बरबर बरबर करे रहा तू, तहार तबियत देखत है खराब होई जात है, तो का तू बरबराती बाटी, हमरे समझ में नाई आवत है। अरे बच्चा, ई नागिन जवन है एक ठो घर में ना, जवन फुफकार मारत है कि काव कही। राय न दे जिंदा हम खाई जाई दादा, हम बचब नाई ओकरा खइहा से। अच्छा, ई बताओ, कुल गोबरा पाथी गए? अम्मा, दुई घूर कचरी कचरी हम सानेन है, ललका कल्लू दोनों जना पानी ढोए ढोए दीन है, ओकरे बाद कल्लू ढोइन है, ललका एक घूर पाथिन है, और एक घूर सान के वैसे धरा है, और तीन घूर में अम्मा अभी हाथ नाई लगावा है, जानियो। अब कम से कम अम्मा जान लो हफ्ता भर लागी, लेकिन जानत हो, जहिया झोराई के कुल कंडवा हर्रा होए ना, दुई भिटहुर हचाका कंडा है। चलो ठीक है, हे भगवान, भल हुआ दादा, ये हमारा बरसता बरसता का गोबर कुल हम रहे थे बटोए। जब तक ललका बनावत रही, तब तक कोई हाथ बाहर मजलिस काटत रहो, ठीक है? अब जब तू बनावे लागो, तब वहाँ गोबर पाथे दोनों होई गए, तो दोनों जने गोबर पाथे गए। ओकरे बाद तू ही बनौते रहबो, तब तक यहाँ कटनी तैयार हो जाई, सरसों और गेहूं कटे हैं। ओकरे बाद जब काट हुई है, तहे तहार समय पूरा हो जाई। ओकरे बाद काट के ऐसा दइहा भीतर खाना बनाई है, अब तू आपन फिर मजलिस काटो। रहा जो अम्मा, एक दुई काम किहे फालतू कोनो जांगर नाई घटी जाता है। जानो अपने घर का काम हुए, कई लीन जाई मिल के। मने ई बताओ, हम कोनो कमवा नाई करित बाटे? हम सारा काम करित, लेकिन बूढ़ा हमार तनिको नाव निहुरा करती नाई, कुल धोई के पिए रहती हैं। वह चली गए हैं बम्बई, तबे ठीक रहा। अब की वह दहिजरू पुतऊ अगर हमें बम्बई ना लेके गए ना, तब उनके हम देखो कौन दुर्दशा करब, फोन करिए उठाई बनाई, बात नाई करब उनसे हम। आ जावे बम्बई से, आके हम उनका हाथ गोड़ तोड़ के बैठा जब। जानो बेटवा हमार हुआ, जैसे हम कहा तैसे चलिए, ते अपने मन का नहीं है, अपने मन का रहा है, तो तुहें ले ले आए, अब जाए बम्बई में जगह जमीन खरीद ले, वहीं बसवासी हो जाए, भुलाए जाए अपने महतारी बाप का, अब भुलाए जाए अपन गाँव घर। अच्छा हे अम्मा, चुपाई मारो, चुपाई मारो, रहे जो बोले जो वही बड़ी रहे दियो। जिज्जी खबरदार, तू लीपियो ना एक बात तू जान लियो, जानी कि नहीं, हमें तोहरे सबका जरूरत नहीं है। अरे हे दखिनहा हे, तू कैसन चपर चपर बोलत है हो? हमरे सबका जरूरत नहीं है तुहे, तो तोहरा कवन जरूरत बाटे? हमरे नहीं समझ में आवत है। कौन हमार पटियाड़ जी है तोहरे बिना? जिंदगी में तुसे बात ना करी, पूछी ना, कान का लफूंगी बैठी रही। चुपाई मारो दुल्हन, चुपाई मारो। इनका जबान ऐसा बढ़ा है, तनिका इनका जबानी में लगाम नहीं है। नाई अम्मा, देखत हो, देखत हो कैसने बोलत चली जाती है। तनिका इनके पास सभ्यता संस्कार है ये नहीं कि मने जेठान हुए कि का हुए, ननद हुए, सास हुए, जौन पावत ही तौन बोलत ही है। देखे था, यही कारण ये तो कूटे जाते, थोड़ा कारण थोड़ा ना। आओ चली जीजी, आओ चली, आओ चली, चाय बनावा जाए, पिया जाए। कहूँ ना जात चाय पानी बनावे, लावे बनाए के दिया चाय। ऐसा नाई हुई जानियो, हमार ड्यूटी रहता हम बनाई थे, तहार ड्यूटी रहता तू बनावत हो। यानी क्या ड्यूटी के दाई, हे भगवान, दुनिया का झंझट, दुनिया का बवाला, दुनिया का बतकही, मेर मेर के बतकही है बैठ के करी है। कुछ नहीं, चली तो खटिया बैठी तब लावे चाय बनाए के दिए, और ना बनाए के दिए तो पकड़ के झोंटा हम झोंटियाई दिया। हाँ, हम ऐसन तैसन न जान ले हैं। रहो बच्चा, सब जबान चलाए रहो, ये होली आवे दियो, अपने अम्मा हियाँ चली जा, बस सब लिहो राज रियासत। हाँ, अब आई बनाई 6 महीना। और एक बात इहो सुन लियो, बनाओ खाना चाहे भाड़ में जाओ, कौनो हमरे नाई है खाई एक बन खाए वाले, तोहरा ही है, तोरे हमेशा नोचे रहिहैं। और ललका अगर तू बनायू ना, तो पूछियो ना, खाना ना खाना दिहू, ना भीतर जाए दिहू। हम खाए से तो केहू के बाप नाहीं रोक पइहैं, चाहे जवन होइ जाए।